बड़ा वजन बा अम्मा, का का भर दिहे हयू? अरे का का भर दिहे हन, सर सामान बाटे खिचड़ी में जौन जात है, धूड़ी धूड़ा चाउर दार, साड़ी कपड़ा लत्ता और का बाय। खाली यह कुल दई के न चलायो, कुछ पैसा कौड़ी दे दिहो अपने बहिनिया का। पैसो कौड़ी दिए का बाय? अरे पैसो कौड़ी नाही देबो? अरे बहिनिया के लगा जाबो मिले तो वैसे छुच्छा चला आइबो? कुछ दे दिहो पैसा कौड़ी, दे दिहो 7-8 हजार। और हाँ, केरा सेरा सेव संतरा राही में जौन फल फ्रूट मिले तौन खरीद लिहो, वैसे न जायो, जान्यो, कुछ लइके जायो। और हाँ, पैसा कौड़ी याद से दे दिहो। चलो ठीक है अम्मा, ठीक है अम्मा, अब हम निकली थे ना। हाँ जाओ बेटवा, संभार के जायो। ए अम्मा, बच्ची लोग का तो खिचड़िया दे दिहू, अब बुआ कहिया तो भेजवावे के बाय खिचड़िया। कहिया भेजवाइबू अम्मा बुआ कहिया खिचड़िया? आखिर उनहू तो यह घरा के बिटिया हुए। अरे बिटिया हइन तो का भय, जिंदगी भर हम केहू के हुंडी भाड़ा संभारब? हमरे नाही बेटा बेटी हइन का? उनके दादा माई जब रहिन तब खिचड़ी उचड़ी भेजत रहिन, अब माई दादा नाही हइन तो अब खिचड़ी पानी कुल बंद। का जिंदगी भर नैहरे से खिचड़िया जाई का? बुढ़ाई गए हइन, कोनो जरूरी नाही बाटे। ए अम्मा, ऐसन ना कहो कि बुढ़ाए गए हइन। देखो, इंसान बुढ़ाए जात है, लेकिन नैहर नाही। उन्हों के हक हुए अम्मा। हाँ अम्मा, ललकी सही कहत बाटिन। अरे, उन्हों के हक हुए, अब नाही देबू तो उन्हें कितना तकलीफ होई। ए अम्मा, दे दिया बुआ के खिचड़िया। तोहरे सबके ज्यादा पिरात है, उतना हमरे बिटियन के नाही होश खबर रहत है खिचड़ी देवे के। अब बुआ के लिए चली आइन का है कि खिचड़िया भेजवाए दियो। हमरे नाही उतना पैसा कौड़ी बाटे कि रकम रकम के चली सबका खिचड़ी भेजवाई। अपने बिटिया बेटारो के भेजवाए दिहन, अब हमें केहू का नहीं भेजवावे के बाटे। चलो अब उन्हों का खिचड़ी भेजवाओ। आवत हईन तो जैसे खात नहीं हईन, चली खिचड़ी उचड़ी भेजवाई। जेकर हक बा तेकर भेजवाएन। हाँ, अब उनका सबका हक नाही बाटे। दादा माई रहत हिन तब हक रहत है। ए अम्मा, जब तू मरी जाबू तो का हमरो सब तोहरे बिटियन के खिचड़ी नाही भेजवाइब? तो का उनके हक का नाही रही जाए? ज्यादा ना बोली, बता दी बाटन घुमतारो भतार काटो। काहे नाही हक का रही जाई? ये घर के वो बेटी हुए, ओकर तो हमेशा हक का रही। तो बुआ तो यह घर के बेटी हुए, उन्हों का तो दियो। नाही हमरे उतना पहुँचान बाटे, नाही है पहुँचान। बिटियन का हम अब इतना कुले खिचड़ी उचड़ी पहुँचान, अब हमरे पैसा कौड़ी नाही बाटे। सीधे कायदे से तोहरे तीनों जनी चली जा और जाए के आपन आपन काम करो। हाँ, बताए दीत बाटेन, हियाँ खड़ी होइके हमार दिमाग ना खराब करो। ठीक है अम्मा, जब नाही भेजोइबू तो कोनो बात नाही। अब हमरे सबके हाथ मा तो बाय नाही कुछ कि भेजवाए दियाई। मलकिन पुरखिन तुहिन हो, जैसे तोहार इच्छा। अच्छा जाओ, जाओ हियाँ से, जाए के आपन काम करो, खाना पीना के इंतजाम करो, जाओ, दुनिया के परपंच मा ना पड़ो। जिज्जी हो, हमें ई अच्छा नहीं लागत बा, बूढ़ा जौन दुई अखियाई करत हईन। अपने बिटिया का खिचड़ी पठवे के ताई आज दसन दिन से इंतजाम करत हईन। आपन बिटिया बिटिया हुए, का बुआ नाही बिटिया हईन ई घरा के? आए, ऐसन बोलत हईन और हमरे सब उनके बिटिया के का नाव ले लिहन, उतने मा तो चिढ़िन गईन। बूढ़ा का ऐसे नाही करे का चाही। बड़की जिज्जी, बुआ हमरे सबका केतना मानत जानत हईन, उनका खिचड़िया नाही जात बा, तो हमें बहुत तकलीफ होत बा बड़की जिज्जी। और ए बड़की जिज्जी, जो नाही जाई खिचड़िया, तो बुआ का नाही तकलीफ होई? होई, उनहु सोचिहैं, आज हमार दादा माई जो जिंदा होतिन, तो हमरो खिचड़िया आवत। आ जनिहैं नाही, ये घरा से नंदियन के खिचड़िया गए है, उनके नाही गए है। देखो, पानी में पाथर मारो, तब पानी नहीं अलग होत, कुल जान मिलत है। तो बुआ का केतना तकलीफ होई, हम तो सोच सोच घबराई थन। अरे बड़की जिज्जी, बुआ केतना मान जान करत हिन हमन के। तकलीफिया तो हमहू का बाटे ललका झिनका, लेकिन का करी, का करी दादा, बुढ़िया बड़ी डाइन बाटिन। हाँ, उनके बिटिया बिटिया हुए और बुआ बिटिया नहीं हुए, लेकिन का करी, मजबूर हन। हमरे हाथ मा जो रहत ना, तबली पहुँचाए दिहे होतेन। तुहिन कुछ सोचो बड़की जिज्जी, तुहिन कुछ सोचो, बुआ के खिचड़ी जाए का चाही। ए ललका झिनका, हमरे दिमाग मा एक ठो खुरापात चलत बाय। अगर ऐसे करा जाए, तो बुआ के खिचड़ी पहुँच सकत है। कौन खुरापात बड़की जिज्जी? बताओ, बताओ, का चलत है तोहरे दिमाग मा? कैसे बुआ के खिचड़ी जाई? देखो ललका झिनका, जब हमरे सबका आलू के पूड़ी, भजिया, कचौरी खाए के मन कहत रहा, तो नींद के गोली लाए के, बूढ़ा के खवाए के, सोआए के, ओकरे बाद आपन कुल चीज बनाए के खाए लीन गए रहा, फिर माज धोए के कुल धई दीन गए रहा, बूढ़ा जानी नहीं पाए रहिन। तो हम यह सोची थन कि आजो बुढ़िया का नींद के गोली खवाए के, सोआए के, ओकरे बाद सारा इंतजाम कई के बुआ के घरा खिचड़िया पहुँचाए देवा जाए। बूढ़ा जो सोई जाए 5-6 घंटा, तो यह जान लियो, आपन काम होई जाई। बहुत अच्छा सोचत है बड़की जिज्जी, 5-6 घंटा तो सुतबे करिहैं। और हे बड़की जिज्जी, ओका तनी ज्यादा खवाए देवा जाई, जोने 5-6 घंटा से ज्यादा सोए। सूते, 8-9 घंटा सूते। हाँ, सारा काम होइ जाई, बर बाजार भी होइ जाई, इंतजाम भी होइ जाई खिचड़ी उचड़ी के, और पहुँचाए भी देवा जाई बुआ के खिचड़िया। हाँ बड़की जिज्जी, तोहर दिमाग ना बहुत सही चलत बाटे, ये करा जाई तो होइ जाई कमवा। और सबसे आसान कामो है, बूढ़ा का खाना पीना में मिलाए के दे देवा जाई ना, तो खाए पी के आपन खूब बढ़िया से टर्राए के सुतिहैं। तो चल ललकी झिनकी, बुढ़िया से पूछा जाए कि बूढ़ा, आज तोहर खाना पीना में का खाए के इच्छा बाटे? जौन खाए के तोहर इच्छा कहत बाय, तौन हमरे सब बनाइब। हाँ, और बनाए के उनके इच्छा मुताबिक खाना, ओम्हा नींद के गोली मिलाए के, उनका खवाए के, खूब बढ़िया से उनका सुताए देवा जाई। हाँ, हमरे सबके काम होइ जाई। हाँ बड़की जिज्जी, चलो, चलो तोहरे दूनो जनी हमरे साथे मिशन में लाग जावा जाए। ए अम्मा, हमरे सब जात रहन खाना बनावे, तो हे अम्मा, आज तोहर का खाए के मन कहत बाय? आज तोहरे पसंद के खाना बनी। हमरे पसंद के? हाँ अम्मा, तोहरे पसंद के। जौन तू कह दियो, तौन आज बनी। का बात है दुलहिन लोग, आज हमरे पसंद के खाना बनावे का कहत हयू? ए अम्मा, आप घर के बूढ़ पुरनिया हयू, तो कब्बो आपके भी पसंद के खाना बने का चाही। तो अम्मा बता दियो जल्दी से, का बनाए डारी, का खाबू? सोहिना खाबू? आए? का खाबू? कि फरा दोक्ता खाबू? जौन कहो, तौन चीज बनाई। हाँ अम्मा, जौन तोहर खाए के इच्छा कहत बा, तौन बता दियो। फरा, सोहिना, दोक्ता, कढ़ी, जौन कहबू, तौन बनाइब हमरे सब। दुलहिन लोग सोहिना, फरा, दोक्ता, कढ़ी बहुत खाएन, बहुत खाएन। हमार खाए के मन कहत बा दुलहिन, आलू, गोभी, मटर, टमाटर के सब्जी, और ऊ खाए के मन कहत बाटे मटर के पूड़ी। हाँ, ताजी ताजी हरी मटर के पूड़ी जो मिल जाए और आलू गोभी के सब्जी और पुलाव, तो मजा आई जाए। यह खाए के हमार मन कहत बाय दुलहिन। हाँ, यह खाए के मन कहत बाय। अगर यह बनाए पाओ तो बनाए डारो। तो ठीक है अम्मा, हमरे सब जाइत हन खेतरिया में से हरी हरी ताजी ताजी मटर तूर के लइके आइब। और हाँ, बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर फूल गोभी लइके आइब और वही के आज तोहरे मनपसंद के खाना बनाइब। तो ठीक है दुलहिन, तो जाओ जल्दी से हरी मटरिया ले आओ और वैसे गोभियो ले आओ। जाओ खेते में से कुल तूरी लाओ ताजा ताजा। आज ताजा ताजा रही साग सब्जी तो बढ़िया बनी। तो चलो बड़की जिज्जी, चलो जल्दी से ले आवा जाए। भैया के प्यारी बहिनिया, भैया के रहिया जो है, भैया के रहिया जो है हो। भैया के प्यारी बहिनिया, भैया के रहिया जो है, भैया के रहिया जो है हो। सासू आई गईले मघवा के महीना, बिरन नाही आए, बिरन जल्दी से चलो, बुढ़िया का खवाए पियाए के सोवाए देवा जाए। अरे ललकी, परेशान ना हो, हमहू चाहिथन कि जल्दी से बनि जाए और जल्दी से लइ चली बुढ़िया का खवाए पियाए के सोवाए के और बुआ के लगे पहुँचवाए दियई सर सामान। बस इहे घान और बचा बा, जल्दी से छान लियई, तब चला जाए, बुढ़िया का खवावा पियावा जाए। ए बड़की जिज्जी, ऊ कहो त सुने नहीं है, जब सीधी उंगली से घी ना निकरे तो टेढ़ी उंगली करे का पड़त है, जानियो। जब बूढ़ा ऐसे नहीं दीहें तो वैसे सही बुआ का खिचड़ी। अब का, सही कहू, जब सोझी उंगली से घी नहीं निकरे तो टेढ़ी उंगली करे का पड़त है। कौनो हमरे सब गलत काम नहीं करा जात बाय, जौन जेकर हक हुए तौन तेका दिया जात बाय। तो चलो जल्दी से छान लियई, तो चल के बूढ़ा का खवावा पियावा जाए। हाँ बड़की जिज्जी, जल्दी जल्दी छान लियो। लियो अम्मा, तोहर फेवरेट खाना बन के तैयार होइ गए। पूड़ी मटर के, आलू गोभी टमाटर के सब्जी, पुलाव और सलाद। लियो खाओ अम्मा। आ दुलहिन लाओ। खाओ अम्मा खाओ, और खाए के और लियो। हमरे सब चिंधी चोरौन खान नहीं बनाए हन, सैगल बनाए हन, तो नकटी तक खाए लियो अम्मा दबाए के। अरे दुलहिन, पहिले इतना तो खतम करे दियो। कैसन बना बाटे सासू अम्मा? बहुत बढ़िया, बहुत गजब बना बाय, एकदम हमरे मन के लायक बाय। बहुत बढ़िया बना बाय, बहुत स्वाद भरा बाटे। हाँ, नींद के गोली डारा बाय ना, यही नाते बहुत स्वाद भरा बाटे। खाओ खाओ अम्मा, गरमे गरम खाए लियो, एतना खाओ, ओकरे बाद फिर और एतने लियो। हाँ दुलहिन, लियब तो जरूर, अब एतना खाए लियई, ओकरे बाद और लियई। अरे मोरी मइया, बहुत खाए लिहन आज, एकदम नकटी के ऊपर तक झोर के खाएन, बहुत कस के। नींद आवत बाटे, चली सोई जाई, बहुत जोर अखिया मा नींद भरा बाय, अखिया अपने आप बंद होत बाय। वाह रे नींद के दवाई वाह, का खर्राटा लइके सूतत बाटिन बुढ़िया। अरे तो बड़की जिज्जी, भर भर के कूट कूट के दवइया डाला रहा बुढ़िया के खनवा में। देखत नाही बाटी, पाँचो मिनट नाही लाग सूते मा। देखो केतनी गहरी नींद मा सूतत बाटिन, एकदम खर्राटा लइले। ए बड़की जिज्जी, यही बुढ़िया के मोबाइलिया मा सारा पैसा बाटे। हाँ, यही के मोबाइल से कुछ करो कि बुढ़िया के सारा पैसा अपने अकाउंट मा कइ लियो। आज इनका सही कहू, ई बुढ़िया लॉक लगाए रहथिन अपने उंगरिया के। हाँ, वैसन लॉक नहीं लगाए हैं, जब इनके उंगरिया लागत है तब मोबाइलिया खुलत है। अरे फोन पे चलावत हिन ये बुढ़ंचो, चाहे इन्हें पैसा गिने अउतन ना हुए, लेकिन चलइहें फोन पे। अपने जमाना मा पता नहीं पैसा आँखी देखे रहिन कि नहीं, कैश केहू का दिहे रहिन कि नहीं, फोन पे चलावत हिन बुढ़ंचो। ए ललका, ए झिनका, बुढ़िया का खाली पैसा पे करे आवत है, चेक करे नहीं आवत है कि केतना बैलेंस बाय, केतना नहीं बाय, ई नहीं जान पउतिन। तो हमरे सब अपने अकाउंटिया मा ट्रांसफर कइ लियब, तो ई बुढ़िया का पतो न चली। हाँ, तो चली, एकर हम उंगली लगाई के लॉक खोल के अपने अकाउंट मा सारा पैसा ट्रांसफर कइ लेई। पहिला नंबर यह काम करी, ताकि हर सामान खरीद के दे सकी बुआ के। बुढ़ंचो नहीं के, लॉक लगाए हैं लॉक, केहू खोल ना पावे इनके मोबाइल। अपन उंगली का लॉक लगाए हैं। लियो बुढ़ंचो, अपन उंगली लगाई के लॉक खोलो। हाँ, बुढ़ियो नहीं के। खुल गए बड़की जिज्जी लॉकवा? हाँ ललकी, खुल गए। डाल दियो बड़की जिज्जी, हाँ डालो, हमरे मोबाइलिया मा सारा पैसा डाल दियो ई बुढ़िया के। हाँ, स्कैनरवा दे, स्कैनरवा। हाँ, हाँ, स्कैनरवा दे आपन। लियो बड़की जिज्जी, करो स्कैनरवा, करो। हाँ, केतना करी? 10,000 कइ दीथन। कुछ रहे का चाही बुढ़ंचो के मोबाइलिया मा, तो 10,000 कइ दीथन। देख गए। आइ गए बड़की जिज्जी, आइ गए पैसवा। हाँ, हमरे अकाउंटवा मा आइ गए। अब बड़की जिज्जी सन्नी गन्नी मार के बुढ़िया के मोबाइलिया दे दियो ओकरे लगा। हाँ, हे बूढ़ा के मोबाइल, जा बूढ़ा के लगा जाओ अब। चल ललकी झिनकी चल, हियाँ से सीधा मार्केट चला जाए, वहीं से धूड़ी धूड़ा कुल लइ लिया जाए और साड़ी कपड़ा लत्ता लइ लिया जाए और कुछ सर सामान जौन समझ मा आई तौन सब लइ लेवा जाए। ओकरे बाद बुआ के पठे देवा जाए खिचड़ी। हाँ, और उ कुल तो हइये बाय, चाउर वाउर, दाल वाल, ई कुल तो अधिकारे बाय, और ई कुल के साथे और कुछ सर सामान दे देवा जाए। हाँ बड़की जिज्जी, तब चलो, लेट ना करो। जा बाबूजी, बुआ अगोरत होइहैं खिचड़ी। मने हर साल जात है और यह साल ना जात तो बुआ का बहुत तकलीफ होत बाबूजी। तो लइके जाओ, बुआ का दे आओ। और हाँ, अम्मा से कुछ बतायो बतायो ना। अरे नाही नाही दुलहिन, हम काहे का बताइब? मने तोहरे तीनों जनी इतनी अच्छी हयू, हमरे बहिनिया के बारे मा सोचत हयू, तो हम बुढ़िया का बताइब? अरे उ बुढ़िया बहुत टंटाइन बाटिन, जौन खाली अपने बिटिया बेटवा का चीन्हत हईन। हाँ, और दुलहिन लोग बहुत अच्छा किहू, जौन हमरे बहिनिया का सब सामान दइ दिहू देवे का। अब हमार बहिनिया रोई गाई नाही, नाही जात तो बाबूजी का अम्मा का याद करके बहुत रोवत, लेकिन अब रोई नाही, दुलहिन लोग, बहुत अच्छा किहू। तोहरे सबका ई एहसान कब्बो जिंदगी में नाहीं भुलाब हम। अरे बाबूजी, ई कुल बोल के हमरे सबका पराया ना करो। मने तोहर बहिन हुए तो हमरे सबका बुआ हुए बुआ। मने बुआ हमरे सबका केतना मानत जानत हईन, तो हमरे सब एतना नहीं कइ सकतन अपने बुआ के लिए? और ए बाबूजी, तू परेशान ना हो, अब हर साल बुआ के खिचड़ी जाई। हाँ, और लियो, कुछ पैसा धरे हैं, बुआ का दइ दिहो। और हाँ, मर मिठाई भी लइ लिहो और फल फ्रूट भी लइ लिहो। वैसे साड़ी, कपड़ा लत्ता, जौन कुल चीज खिचड़ी में जात है, कुल चीज हम लइ लिहे हैं और धइ दिहे हैं बुआ के ताई। लियो बाबूजी, ई पैसवा बुआ का दइ दिहो। ठीक है दुलहिन, यही में डाल दियो, यही पन्निया में। अब बाबूजी लेट ना करो, जाओ, चला जाओ बूढ़ा के उठे से पहिले। जाओ जल्दी दइ के चला आओ घरे। हाँ दुलहिन लोग, सही कहत हयू, लौटहू का तो है ओकरे जागे से पहिले, तो हम जाइथन अब। चलो दादा, आखिरकार हमरे सबका मिशन पूरा भय। अब बुआ के खिचड़ी पहुँच जाई बुआ के घरा। बड़की जीजी, तू कोनो चीज ठान लियो और ऊ पूरा ना हुए, ई तो होइन नहीं सकत। भैया बहिनी लोग, आप सबका मकर संक्रांति के हार्दिक शुभकामनाएं। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद। हैप्पी मकर संक्रांति।